हरी हरी साड़ी सितारा मजेदार है, हरी हरी साड़ी सितारा मजेदार है, हरी हरी साड़ी सितारा मजेदार है, हरी हरी साड़ी सितारा मजेदार है। सासू से कहेन हमहू सड़िया लियाइ दिया, सासू से कहेन हमहू सड़िया लियाइ दिया। जाइके बजरिया से हरे कलर के लाइ दिया, जाइके बजरिया हरी हरी लाइ दिया। पहिनब सावन महिनवा, सासू सड़िया तू लाइ दिया। पहिनब सावन महिनवा, सासू सड़िया तू लाइ दिया। जाइके बजरिया से हरे कलर के लाइ दिया, जाइके बजरिया से हरी हरी लाइ दिया। पहिनब सावन महिनवा, सासू सड़िया तू लाइ दिया। पहिनब सावन महिनवा, सासू सड़िया तू लाइ दिया। हरी हरी साड़ी सितारा मजेदार है, हरी हरी साड़ी सितारा मजेदार है। हे बहिनी, इनके देखती है दुइनो जनी के, हमरे यस गुस्सा बहिं के लागत है कि हम का बताई। हम घरे न रही तो हमार पतोह है अपने मन के होई जाए, अथी मन के। आज अपनी आँखी से इनका दुइनो जनी के देख लेन बहिनी हम। आज इनका दुइनो जनी के बहिनी ऊ हाल करब कि ओस केहू कहे न होए। बहिनी अपने अँखिया से देख लेहे हा, हमार गलती न दियत जाए कि बुढ़िया वही गलती है। अपने अँखिया से देख लियो इनके ललकनो मोटकनो का करती हैं। अरे बड़की जीजी, तोहार गौनैया तो बढ़िया रही ही। हे मोटकी, ललकी, आ सुनत नाहीं न दुइनो जनी? अरे ललकी, लागत है बुढ़िया भतार काटी आइ गए। अरे हाँ बड़की जीजी, बुढ़िया आइ गया है। अरे मोरी मैया, अब का होए रे ललकी? अरे बड़की जीजी, एका सब सोचू बाद में, पहले उठ के भगतू हियाँ से। अरे ललकनो भतार काटो, बहिन का करे नाहीं बताऊ। चला भाग चला जाए। अरे भाग उठ के भाग, हम उठत ही। देखती है बहिनी तो भतार काटिन दुइनो का। ये दुइनो जनी भागे के जुगाड़ में है, भागे के। तो ना जानती है बुढ़िया पीछे है। मोटकनो भतार काटो भैंसियो हथियो। हाँ उठ के भाग गया, हाँ। हे ललकनो, ज्यादा अगुवानी है, हाँ। अरे मोरी मैया, अब का होए? हम तो जानी बुढ़िया दूरी से गोहरावती है, ई तो लगे आइ गए। हे ललकी, अब का करा जाए? अब का करबू बड़की जीजी, जौन तोहार गत वही हमारो गति। तो बूढ़ा आइन गया है। अरे मोरी मैया, अब बुढ़िया भतार काटी गरियाए बहिनी। अबहीं के तोहार दुइनो जनी के मुँह लटकी गवा भतार काटी। बुढ़िया रहबे ना आवे, न कौनो डर रही है। आराम से दुइनो जनी लेट के गौनई बजनई करती हैं भतार काटिन। जान ले हमरे घरे बियाह पड़ा बा, बियाह। इनके दुइनो जनी की हाल यह है बहिनी। अब बियाह हुआ बहिनी हमरे घरे पड़ जात तो दुइनो जनी के मुँह बरी जाए गावे का। केतनो हम कहबे, केतनो गाँव के मेहररुए आवत ही जौन गावे कहत ही, गाय दिया मोटका, गाय दिया ललका। दुइनो जनी के मुँह नाहीं खुलत बहिनी। सी उठत इनके भतार काटिन के। और कहाँ के दखिनाही? और हम नाहीं जानित बूढ़ा कहाँ गई। दखिनाही, ओ दखिनाही, और कहाँ रहे दखिनाहो तू? इन्हों भतार काटो लागत है कहूँ उड़ी रही ही। कौने दीदी बहिनी के लगे गई रही हो घोटा हो? ये दुइनो जनी पहुड़ के खटिया कर तूरती हैं, और तू दीदी बहिनी मुड़ी यहाँ। हे बूढ़ा, जबान संभाल के बात का, बताइ दियत ही तुमका। बिना जाने सुने बरबर बरबर लगाइ दिया तू फालतू के बस तू। घुघटा हो भतार काटो, कौने लड़िया में लाग रही हो, जौन जबान लड़ावती है हमसे तू? हे बूढ़ा, ए बड़की जिज्जी जवन यही और ललका बहिनी जवन यही, यही खटिया पहुड़े पहुड़े कर तूरत रही हैं। खाना पीना बनाएन, सबका कपड़ा लत्ता धोएन, बर्तन मांजे जात रहन, बर्तन नाय मांजन। इनसे दुइनो जनी से कहन, जा भैंसिया कोयर दे दिया, गोबर सरिया से बहाए दिया। ये दुइनो जनी सुनी नाय, ये खटिया पहुड़े पहुड़े कर तूरत हैं। हमसे नाय देखिगा बूढ़ा, बनाएन खवाएन, घरहू के सब काम केहेन, और गएन भैंसी के पांच पलरी गोबर फेंकेन। अब भैंसिन का ले जाए के हुआं बगिया में बांध के आवत ही हम। तो यही से हमका बोलियो ना बूढ़ा, बताए दियत ही। जब से उठन सबेरे से करत करत हम मर जात ही। ऊपर से आए के चार बतियो तो सुनावत है पर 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 फालतू के। ए नहीं सुनावा, हमका ना सुनावा, जे पहुड़े पहुड़े खटिया कर तूरत रहा है। अरे मोरी मैया, अब का होए बपई? नहीं मोटकनो भतार काटो के जाति चाही जौन होई जाए। मोटकनो भतार काटो, जौन दखिनाही कहती है सब सही है। तोहरे यस लिहाज नाय ना। वो दुलहिन मुलहिन होई के घर का काम के ओतनी दूर सरिया है घर से, वहू के कई के आई। तू भतार काटियो, खटिया कर तूरत है, तोरे दुइनो जनी के नाक लिहाज नाय, कुल धोए के पी ले है। ललकनो भतार काटो, ये भतार काटो आई ही, तो 3 साल घर से बाहर ना निकाले हैं। अपनो भुलाए गई भतार काटो, नहुक ना लिहाज लाग जाई कैली कमवा। ऐसी अमल की बहुत मजा आवत पहुड़ के खटिया कर तूरे में, अलगुआई दी। और नाही मोर अम्मा, हम जात रहन भैंसिया के सानी पानी करे, गोबरा बहावे, ये नहीं मोटका जिज्जी रोकी ही, अहीं बूढ़ा गए हैं खेते, आवा ललका पहुड़ा जाए आराम से, बुढ़िया घरे में नाय ना, ऐसे आओ पहुड़ के बढ़िया आराम करा जाए, कुछ न करा जाए। अरे मोरी मैया, एका तो हम भुलाइन गएन। हम सब मारे मोटकनो भतार काटो के ज्यादा दिमाग चलत है। मोटकनो, बहुत ज्यादा उबियावा ना हमका, एका बताए दिया तई नहीं तुहका अलगे कई देब अलगे हम, तो पता चले तुहका। अहे बूढ़ा, का इतना रोबो झारती हैं? कब से हम सुने, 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 सुने तोहार बकतही जात ही हम, पर, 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 पर लगाए यहाँ। आ हुआँ हमरे बनवारी परदेस गए हैं, परदेस। कमाए, कमाए हर महीने में दियत हैं। ओका तो नाय कहा तू कि ले मोटकी तोहरे मन से धुआ दे है, कमाए के एक महीना के तहीं ले ले। भेज दई है, चुप्पे जाबू, निकाल के लाए के धइ लियबू। ओमा ना मोटकी के बतउबू। और टहली के नाव आवा, तो पर, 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 पर मोटकिन के करियत खाइ लेती है तू। अरे बहिनी, इनका मोटकनो भतार काटो के देखा। इनका आए तो मनसेधू है, हमार आए तो कुछु ना है। बतावा बहिनी, पैदा केहन हम, सेन पखेन हम, इतना बड़ा हम केहन, शादी बियाह कइके इनका लाएन, तो हमरे बेटवा पे इतना हुकूमत चलावती है मोटकनो भतार काटो। ए, एनहु कहा का है, का हम कहत ही? फिर हमहू तो पैदा केहे बहिनी, 9 महीना लइके बहिनी पेटे में होमेन हम, पैदा केहन, सेन पखेन, शादी बियाह केहन। ए मोटकनो भतार काटो, जौन मेर बहिनी बोलत ही, करेजे मार पार होइ जात है। अब आर पार होइन गए बूढ़ा टूढ़ा, जो सही सही कहि देहन, तो छोले हइये, अब मिर्ची लाग तोहरे। अब पिछले महीने में आवा रहे हमरे बनवारी, उनका नास गाड़ू कहेन कि हमहू को लइके चला परदेसवा। दहिजरऊ हमका लइके गए नाय, हियाँ छोड़ के गए हैं हमका। यहीं रहा, हमरे महतारी के देश के धौंस सुना। अपना तो हुआँ परदेस में मौज करता है मौज, हमका हियाँ छोड़ के गए हैं नास गड़ऊ, ताले गड़ऊ। सबका लात घूंसा ताना मिहना सुना मोटका। आ कौन ताना मिहना मार देहन मोटका ना? काल के आई बेचारी, घरऊ बहरऊ करत यहाँ निकर के। घरे के न करा तो न करा, कम से कम बहरवा के तो कह सकत हूँ, बड़ी चढ़ी है। काल के आई, बहरे के कामे में कर गए, जे देखे हुए काव कहे। बड़कई पतोहिया का 4 साल ना निकालिन घर के बाहर, और छोटकई का 3 साल, और सबसे छोटकई का तुरंते से निकाल दिन घर से बाहर। मैं तुमका केहू ना कहे मोटका ना, सबही हमसे कहे। ओका सब हम ना जानित बूढ़ा, हमें अपना से मतलब है, अपना से। मोटका ना भतार काटा, काव जनबू तू? अरे जनबू सब तू, नीके जनबू। दोई बेटवा तोहरे वहाँ है, दोई घरे के पतुआ हई हैं, तब पता चले तुहें। जौन हमार बात एको जनी सुनतू नाय, तब समझ में आए, वही ना आए, वही खूब उड़ा मोटका ना। अहे बूढ़ा, हमार पतोहिया आए करे चाहे ना करे, तुमसे कहे ना आउबे, ठीक है? कि हमार पतोहिया टहल नाय करती है, कि हमार पतोहिया पहुड़ी है, कुछ ना कहे आउब तुमसे। कवन मुँह लगाए के अउबू मोटकनो भतार काटो, आय? बताऊ तू नाय? और कहे अउबू तो हम कहीं ना देबे, तोहर सबके दशा जौन जौन करती है। और कहे अउबे तब तो कहबू बूढ़ा, ऐसे थोड़ा कहबू, ना आउब ना कहबू। उ तो देखब मोटकनो, मरी ना जाब तो देखब। तोहरो पतोहू का कवन हालत हाय करती है। वही के स्नेहा दिया दाई कोठलिया माई के ताई धरी रहत है। जौन हमार गतिया करती है, ये तोहरो पतोहिया आए करे तो पता चले तो सोचबू एह बुढ़िया के बारे में। आ ठीक है बूढ़ा, जब आए तो तब सोचब। हमार ढेर टेंशन तू अपने मूड़े ना लिया, ठीक है? हमका कौन जरूरत है टेंशन लिए का? ठीक है भैया बहिनी हरो, आज के ताई इतना ही, फिर मिलब अगले वीडियो में। आज के वीडियो यहीं रोक देते ही भैया बहिनी हरो, कोनो इमरजेंसी आई गए है, इसे आगे के वीडियो ना शूट कर पावत ही, तब तक के लिए बाय बाय, अगले वीडियो में मिलब। प्यार दुलार आशीर्वाद भैया बहिनी हरो देत जाए, यही तरह वीडियो बनावत रहे, आप सब आनंद उठावत रहे, ठीक है? बाय बाय भैया बहिनी हरो, इमरजेंसी पर ना गए हुए तो पूरा कई वीडियो।